भैया, गाँव के आपन अलगे मजा है। बैठ जा पेड़ के नीचे, आ ऊ मस्त उहाई लागत ही। अरे भैया, मुँह बाए के सोई जाओ तो कौनो चिंता फिकिर नहीं। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पे। का रे सारे, मोड़े पे काहे मिलबे? रोडे पे कहूँ नहीं मिल सकते, आमने सामने नहीं मिल सकते, मोड़ पर मिलब जरूरी है? अरे बनवारी भैया, तू यहाँ पेड़वा के नीचे बैठ के का करत हो? का करी रे सुखवा, आजकल सुकून पेड़वे के नीचे है। बैठ जाओ पेड़े के नीचे, मजा आई जात है। हाँ भैया, सुकून तो आवत है, लेकिन ई जे पेड़वा काटत है, एनहु के समझाई दियो, पेड़वा ना काटे, नहीं कुल सुकून चला जाई। बात तो तै बिल्कुल पते के कहे सुखवा, ई सही बात है। पेड़ धीरे धीरे काटत जात है और खतम होन जा रहा है। का कहा जाए, इतना कुछ फायदा है नाई, केहू समझत है। थोड़े फायदा खातिर काट गिराई देत हैं, लेकिन छोड़ो, नासमझ लोग पड़ा है, का करे का। आओ बैठ भाई, और बताओ, खैनी वैनी मल सारे तै? अरे हो लियो बनवारी भैया, चिनौटिये हम घर ही भुलाए आयन। ई कौन हो सार मरत है, खांसत है बीच मा? अरे भैया रुको, छेदी काका आवत है ना, अब यहीं से सुरती उरती मांगित है। तै सारे पक्का कंजूस है, सब कंजूस मरा हुए तो तै सारे पैदा भए होबे। अरे एक बीड़ी लेके चली, वो दाग के मुंह में लगा के लेके चलत है, और चिनौटी तो तै कब्बो लेके चलबे नहीं करते। हाँ, हाँ, बनवारी भैया, हाँ, तू तो झोरा बांधे घूमत हौ, हम हई कंजूस। देख, ज्यादा बात ना कर, ठीक है? हम बैठा है ये आराम से, तो झोरा लेके बैठी हम, गांव भर के लोग ऐसे आवत जात हैं पेड़े कहीं, तो सबका कितना हम खियाई? अरे बनवारी भैया, का करत हौ मर्दवा सामी? ये बैठा मछरी पकड़ी थी, जाल लगाए। काका, अगर खाए क होई मछरी तो बतायो। हमना पेड़वा पर लेटा हूँ, तो का मछरी पकड़त हो, हम्मा बेवकूफ बनावत हो। सरऊ मने बेवकूफ ना हो का हो, लेटा है, आराम करित है। का करत है बनवारी भैया, का करित बाटी है? बड़के बप्पा, 10 ठो रुपया धरे हो। सर, 10 रुपया हो तो दूसर बियाह कर ली। ओए बड़की अम्मा आवत ही। अरे कहाँ रे, कहाँ, कहाँ? का भय रे सारे, का भय? बस बड़के बप्पा, बस, तार सिट्टी पिट्टी गुम होई गए। इतना ही बड़े तू खाली रहो। जाओ बड़के बप्पा, का बताई तुहैं। नहीं रे कलुआ। नहीं रे कलुआ, हुआ भौजी आवत है। देख सुखवा, मजाक वहीं तक अच्छा लगे जहाँ तक चले, और ते बहुत ज्यादा बोल देती। बनवारी भैया, तू भौजी के इतना डेरात हो, लेकिन ई बताओ तो अपने मन के काहे कमवा करा करत हो? जौन कहे तौने करो ना। भौजी कहत रही, "चलो हमें खातिर हरियर हरियर साड़ी खरीद दियो, हरियर हरियर चूड़िया खरीद दो।" बहिन आए ना तो कहत रही कि तोहार भैया कहाँ है? तो हम केन जाई थे, भौजी कहूँ वहीं है तो हेर वेर के पठाई था। नहीं, नहीं, हम आइ गएन, आइ गएन हम। ये यहाँ पौधा है, कब से हम पूरा गाँव भर हेर आए, ये कहाँ रहे, कहाँ रहे हो? बताई दो ना यार, तो हमार राम दे बताई, आज खैर नहीं है तोहार। आज खाना पानी तोहार कुल बंद कर देबा, झुरवाई ढारा जैसे बियाहे चैला झुरवाई ढारे मनई। पहले बताओ तू कहाँ रहे हो? तू यह पेड़ के नीचे रहे हो नहीं, तू चाहे जहाँ रहे हो लेकिन पेड़ के नीचे नहीं रहे हो। ये बताओ तू कहाँ रहे हो? जिनको बापा आज हमें बताई दियो, बस इतने में खैर है। दादा रे दादा, मारे है अक्कल लागे, कच्चा कई के धरे है, भूजे है, हमें ततए बाटे। इनके तनिको बुद्धि विचार है नहीं, काव करे के चाही, काव नहीं करे के चाही। कहेन इनसे होई जो कटऊ से कि हमें खातिर चलो साड़ी लाई दियो, हरियर हरियर चूड़िया लाई दियो, तब से इनके घरे नहीं दर्शन भए। देखत ही सुखवा, देखत ही, ये हमें झुरवाई दे के धमकी देती। अब बताओ हड्डियों में और का झुरवाई दे है भाई। लेकिन बनवारी भैया, तोहार गलती है, सरासर तोहार गलती है। ई बताओ, जौन भौजी कहा थी, तौन तुहें करे के चाही कि नाहीं करे के चाही? तो सरऊ आए का और ही मुड़े खासा था, थुका एक परत है इतना, और लंबे हो। बूढ़ पुरनिया है, मन्ने कुछ बोले भर ना, नहीं तो हमसे खराब केहू होई ना। एक बात तो का नोट कर लियो, जाने के नहीं, जितना हम कुछ नहीं बोली थे, जितना कुछ नहीं बोली थे, उतना तू अपने मन के होई गयो है। बुढ़ऊ कुछ बोले भर ना, नहीं जाओ, अगर बुढ़ऊ ना हमरे लगे शिकायत होई के आए कहियो, तो तार हम करनी बनाई देबे, एक बात तू नोट कर लियो। का हो छेदी काका, तुहू का मर्दवा ही टाइम आवे के रहा, आए बैठ के आओ गए, थोड़े सुस्ताए ली, सब है ही गाँव भर इकट्ठा हो गयो और चार बात पाई थे हम। अरे बच्चा, हम का करी, हमार कवन गलती है? हमरा यहाँ देखेन पेड़वा तरह चार मनई तो हमहूँ चला आयन कि चली देखे कवन बात बतकही होत है। हम तो जानी आल्हा वाल्हा होत है। झूठा सारे तोरे बूढ़े के जय करो। जब तू आयो है तो हम, कलुआ, सुखवा तीने मनई रहन, तुहें लइके चार भयन है और तू चार मनई देख के चला आयो है। अरे बनवारी भैया, ऐसे कही जात है कि चार मनई काव कहिए, चार मनई काव कहिए। और चारे मनई थोड़ी ना रहत है, दुइयो रहत है, यक्कौ रहत है, 10, 20, 50 रहत है। तोका सारे पहले नहीं बतावे के रहा, हैं? हमरे दादा कहे, पढ़ लिख लियो नहीं, चार मनई काव कहिए, मेहरारू ताना दिए, तू यस करत है, चार मनई काव कहिए। हम ससुरा उहे चार मनई हेरत नहीं, चार मनई होई के जे हमरे मेहरुआ चढ़ावत है। जाने बड़के बप्पा, ये चार मनई हमरही सब होई। हम होई, तू हो, सुखे काका हो, बड़की अम्मा होई। कहिया से ना इनसे कही तो धोती खरीद दो, धोती खरीद दो, नाहीं खरीदिन। ठीक है, बगलिया वाला गुप्ता जी गुप्ताइन खरती लइके आइन है, इन्हों कहियो लइके आइन? अरे भौजी, लइके आइन है, जौन पिछली सड़िया पहिरत ही गुप्ताइन, इनहीं लइके आइन है। तोरे नानी के पूँछ उखाड़ी, तो झगड़ा लगावे चला आए। नाहीं, नाहीं, अब हम्मा कौनो मतलब तूसे नाहीं है। तू जाओ दुनिया में, जाओ दुनिया के साथे रहो, हम्मा कौनो मतलब नाहीं है। वो ललका का आदमी ललका करती साड़ी दीन बाटे, चुड़िया दीन है, चप्पल जूता कुल दीन बाटे। और दखिनहा का आदमी भेजिन है, लेकिन तू हम्मे करती कुछ नाहीं लइके आवत हो। अरे मोरी मैया, हम कहाँ मरी जाई रे दादा। अरे तो तुहे खातिर कुछ ले आओ तो बावन नखड़ा करत हो। ई छोट होइ गई, बड़ा होइ गई, सस्ता होइ गई, महंगा होइ गई। एक तो तोरे साइज के साला बाजारी में कपड़ा नहीं मिलत है। साया खरीदो तो कहत भैया साया ले जात हो, तंबू ले जात हो। हमार खून तो खौलाए ना, एक बात तू जान लियो। हाँ नहीं कर, हमार खून खौलता है तोहरे ऊपर।